ननदिया के आवे वाला है? थोड़ी देर में पता चल जाई तुमका सबन कहिया सब। इंतजार के घड़ी अब खतम होइ गए। अरे सासू अम्मा, बताई दियो, कम से कम अब तो बताई दियो। सब मर मीठा बनाई लीन गा, पूड़ी कचौड़ी सब छान लीन गवा, सारा काम कर लीन गवा, साफ सफाई कर लीन गवा, खाना सब बनी गवा। अब का करिए? अब बताई तो दियो कम से कम को आवे वाला है। जा रचना उचना थरिया वरिया सजाओ, जा आरती थरिया वरिया, मेहमान आवन वाले हैं। अब इंतजार के घड़ी खत्म, ज्यादा पूछे पछारे के कौनो जरूरत नहीं। जाओ, जा अपन थाल वाल सजाओ जाए। ठीक है सासू अम्मा, फिर जाइत है। जही आवा मेहमान त आवाजिया लगाई लिहा, काहे कि रसोइया में बैठे का जरूरी नहीं, त फिर वैसी कुकर आवाज उठा दिए कहूँ खाना पाना वैसी। हाँ ठीक है, जा बैठा जाए, नहीं जूठा उठा कर दे खाना वाना। रचना उचना सजा के थरिया वरिया आरती के रख लिहा, पनपिया अनपिया तैयार कर लियो, जा, जा। ये प्रभातिया, अरे हमार दीदी लोग आई गई हो, हमार दीदी आई गई, आई गई। नमस्ते दीदी, नमस्ते। आओ, आओ दीदी, बैठा हुआ, आओ। अरे प्रभावतिया, बैठी जाई तोरे मूड़े पा। ये खटिया डारी है, अलेहड़ी भरी हमार पूरी फैमिली I है, बैठी जाई तोरे मूड़े पा। हाँ? अरे बाप रे बाप, हरचंदपुर वाली दीदी तो बड़ी गुस्साई गई। अरे नहीं दीदी, खटिया पाई है, देखा अपने पतैयन से खटिया बिछवाइत है, खटियन के हमार कमी थोड़े है, अबे देखो खटिया बिछवाइत है। आओ दीदी, सब ठीक है? गंगापुर वाली दीदी सब ठीक, रामपुर वाली दीदी? आओ, तबीयत पानी ठीक है तुम्हार? हाँ बच्ची, हमार तबीयत पानी ठीक है, तो ठीक है कि नहीं? अरे दीदी, हमका का होई, तीन तीन पतोहिया हमार खूब सेवा करती हैं, आर्डर पे आर्डर जमाए रही तो जौन कही तो करती हैं, लोन तेल लगौती, खोपड़ी में यहाँ खोपड़ी मींज देती हैं हमार, सब करती हैं, सब करती हैं पतोहिया हमार, बहुत बढ़िया सेवा करती हैं, हमका बढ़िया बहुत सुख है। ये प्रभावतिया, खड़े न खड़े सब हाल चाल लइ लिया है, रोचन वोचन न करई है, आरती वारती न उतरवई है हमार पंचन का, पनपिया अनपिया न करई है, स्वागत सम्मान न करी है, खटिया बिछा, पनपिया करा, आरती वारती करा, के खड़े खड़े खाली हाल चाल सब पूछे ले आथी। हाँ? अरे काहे नहीं दीदी, काहे नहीं, बस ये अबहिने बोलाइत पतोहियन कहिया, अबहिने बोलाइत है। हमारी हरचंदपुर वाली दीदी बड़ी गुस्साहिल बहिनी, हाँ बहुत गुस्साहिल है। अरे बहिनी प्रभावतिया, अरे बोला ले नहीं तोरी हरचंदपुर वाली दीदी गुस्साई जइहैं बड़कई दीदी, जनतुआ कत्ता गुस्साहिल हुआ। अरे बस अब्बे बोलाइत पतोहियन कहिया, अब्बे बोलाइत हबे। या प्रभावतिया खाली वतनी देर से खड़े खड़े चौकारत है, उल्लू बनावत है, उल्लू। बला बला हमका पंचन का फोन कर करके आफत कर लीस, बैठाई लीस, ना हियाँ कौनो स्वागत ना सम्मान, हमार पंचन के बेइज्जती होई रहे, बेइज्जती। अरे तीन पतोहिया कहाँ रह गई? लया रचना जना आरती वारती के थरिया। अरे मोटकी छोटकी मंझिली, लया लया, आ गए मेहमान, लया जल्दी से। लाई थे सासू अम्मा। पापा, पापा, हमारे यहाँ सुसु आई है। जहाँ बैठी वहाँ बैठी रहा सरऊ चुप्पे, थोड़ी देर और रोक लिया सुसु पुसु। लड़का आही कि तमाशा आही, आफत कर लिया जहाँ जाती जहाँ। पापा, पापा, हमारी पोटी आई है। हाँ? अबे कर लिया जा पोटी पाटी। जब देखा जब पोटी आई, सुसु आई, पोटी आई, सुसु आई। लड़का ही का जनी का आही, दिन भर खइहैं, दिन भर पोटी करिहैं। थोड़ी देर बैठे रहो, अबे नाता पानी मिली, ओके बाद जायो। आई रे, आई रे, जोर के सुसु आई रे। चुप्पे बैठे रहो यहाँ से, नहीं बहिन, भौबे तो गिरह जाओ ऐसी सरऊ नहीं के। सुसु आई, सुसु आई, घर से करके नहीं चला था। का जनी के महतरिया कतना लीला दे, जैसे महतारी, जैसे लड़का। महतारी के का मिले सुनावा था? महतारी नहीं है बीत के, लड़का सब बापे पे गए हैं। अरे ठीक है बच्चा, अब कर लिहा अच्छा। बस देखो आरती वारती कर दीन जा, रचना वचना कर दीन जा, फिर जा सुसु पोटी जा करवाया जा अपन। ये प्रभावती का जनी कत्ती देर तक खड़ी है रखी। अरे मंगल तू प्रभावती कि हम पंचे लौटी जाइए ऐसे ऐसे। हाँ? अरे नहीं दीदी, काहे गुस्सा तू, अउती पतोहिया अउती है, रचना वचना लइके खड़े हो। अरे आ जा रे पतोहिया लइके, का जनी का करती घुसरी। तो मैं दीदी ऐसे ना गुस्साहिल है, और ई का जनी काहे ब्याह लगौती। अरे ये का सासू अम्मा, अरे बारात तो टिलैया खिया आई, गलती से अपने खिया कैसे आए ने पूरे बरतिया? हाँ? अरे चुपा रहो नानी मिली, बेइज्जती ना कराओ, बेइज्जती हमार। अरे ई हमार बहिनी हुए, बहिनी, देखतू नहीं सकलिया, देखतू नहीं ना। अरे हमार दीदी है एक हरचंदपुर वाली, बड़ी गुस्साहिल है, चुपा रहो तई घुघुटा हम। ई का सुनित प्रभावती तोरे पतोहियन से? मने हमका पंचन का नहीं चीन्हत पहचानत ही, मने हमका पंचन का बरतिया बतावत है। अरे घोर बेइज्जती, घोर बेइज्जती तो पतोहिया करिया, घोर बेइज्जती। अरे कौनो बात नहीं मौसी, हम पंचे चीन्हा नाई, हमका पंचे पता ही नहीं ना, बस सासू अम्मा बताइन तो जाना, पहली बार मिलन तुमसे तो का चीन्ही हम पंचे। हाँ, यह पतोहिया लागत कि यह समझदार है, बाकी छोटकी पतोहिया इनके, छोटकी पतोहिया तो महा बैलंडी। हाँ? अरे छोटकी चुपा रहो, कुछ बोलक जरूरत नहीं ना। बूढ़ा कहती ना कि मौसी बड़ी गुस्साहिल है, ज्यादा कुछ बोले ना। अब पकड़े थरिया खड़ी रही है तीनी की तीन मिला कि आरती वारती रचना वचना करिहा, अब बैठइहा हमका पंचन का। 1 घंटा तो होइ गई तुमका पंचन का थरिया लावन सजावन आरती का। 1 घंटा बाद ये भाई तो खड़ी है पकड़े। हाँ, अरे हाँ, मौसी चीन्हा जान परिचय करी तो रहन, पता नहीं रहा ना कि को आई, पहली बार मिले ना तुमसे पंचन से है। फटाफट मोटकी आरती उतार, फिर बैठा मौसी उनका रचना वचना लगाई दे जा। जी सासू अम्मा। आओ आओ पधारो मौसी हमरे द्वारे पे, आओ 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 पधारो मौसी हमरे द्वारे पे। आपका स्वागत है हमरे द्वारे पे। हाँ, यह पतोहिया नीक है हमार, यह गुणकारी है, सहूरदार है। चला बहिनी, हमारी बहिनी खुश तो होइ गई भला मोटकी से। मौसी, जौन भूल चूक हुआ मैं देवरानीवन से, उनका माफ करे मौसी, अबइ नादान है देवरानीवा, इतना नहीं कुछ जनती है, हमसे छोटी आही, अबइ कुछ नहीं जनती उतना, माफ कर दिहा, माफ कर दिहा। आओ छोटकई मौसी, आओ, ई दुनो इन्हो मौसी आही सब जनी का सासू अम्मा। हाँ, यौ दुनो मिले मौसी आही, वी जौन पाछे वैसी झारा लिहे खड़ी हुई मौसी के पतवाहे आही एक जनी, आ ई दुठैया मौसी के बेटवा आही, आ ई जौन नान नान सब लड़िकवा आही, ई सब मौसी के जौन है तुम्हारे नाती पोता आही। अब सबसे पाछे जौन खड़ी हुई हरचंदपुर वाली दीदी आही, आ जौन बीच वाली है हमारी बहिनी, वही गंगागंज वाली दीदी आही, आ जौन आगे खड़ी हुई मझगवां वाली दीदी आही। आ सब जनी हमारे जौन है मौसी के पूरा परिवार है तीनी मौसिन का। अच्छा अच्छा सासू अम्मा, मने चार बहिनी रही तुम मिलाए के। अरे नाही नाही बहिनी, त अबे चार ठैया हुई तो तीन जने आई हैं, अबे चार जनी आऊ हैं। हाँ? का जनी पूरी लेहड़ भरी पैदा कर लीन ना है का इनकी बूढ़ा की अम्मा? बतावा, आठ आठ बहिनी तो भाई हुई है चार पाँच ठई। हाँ? हरिया प्रभावतिया, अरे बनाए ले सैगर के नाश्ता पानी बनवाए ले। अब अतनी पकौड़ी लाई तो पतोहिया अतनी में का होई, हमार पंचन के इतना बड़ा परिवार है, लड़का बच्चा है सब, इतने तो हमार दुठई लड़का ना भरे का ना होई, हैं? सैगर के बनवाए ले, कुछ नाश्ता पानी बनवाए ले, गोझिया सोझिया बनवाए ले, पूड़ी पराठा बनवाए ले, जौन है खीर वीर बनवाए ले, सब बनवाए ले सैगर का। हाँ, आओ माई लोग, सब बना रखा है, तुमहिन खातिन तो बनावा गवा सुबेरे से रची रची के। देखे बहिनी, मैं हाड़े सुलगत ही हाड़। अब बता बहिनी, एक जना नहीं, दुइ जना नहीं, पूरा परिवारे लेहड़ पर फाटी परा। एक तो ऐसन धंधा पानी सबेरन से ना छुट्टी पा, गोबर करकट हरहा चौवा, दिन भर अपनन काम में यहाँ बिजी रहो, ऊपर से ई लेहड़ भरी आ गया, अब चलो इनके सेवा करो 8-10 दिन बैठी के। हरिया बहिनी अपने पतोहियन से सबेरन से रच रच के खाना बनवाएन, खीर बनवाएन, पूड़ी बनवाएन, कचौड़ी बनवाएन, सब्जी बनवाएन, पूड़ी बनवाएन, चावल बनवाएन, दाल बनवाएन, पूड़ी पकौड़ी सब कुछ बनवाएन है। अरे दीदी बस बैठो तुम पंचे बैठो बस, अब सब खाना पानी सब मिलत है, आवा बैठा हुआ है। अरे हाँ मौसी, सब खाना पानी बनावेगा, आओ बैठा हुआ है तुम पंचे, खाना पानी के टेंशन ना लियो। चलो अच्छा, चलो चलो दीदी होरी बैठा हुआ है अपन जौन है, जा रे मोटकी पतोहिया, खाना वाना का अपन जौन है व्यवस्था कर जा, जा तीनी की तीनी मिली। ठीक है सासू अम्मा। तुम्हार पतोहिया बड़ी नीक ही वैसे, बड़ी आज्ञाकारी तुम्हारी पतोहिया। अरे दीदी बस तुम्हारे सबका आशीर्वाद है, हमारी पतोहिया इतनी नीक मिली है। दिन भर अपन जौन है खूब सेवा पानी करती। अब जत्ते दिन मन है, जत्ते दिन तुम पंचे रहे, खूब सेवा पानी करिहैं, हाथ गोड़ दबइहैं, सरुआ लगइहैं, खोपड़ी में तेल मिंजिहैं, सब कुछ करिहैं हमारी पतोहिया, बहुत सेवा करती हमारी पतोहिया। हाँ, हाँ, बूढ़ा काहे नहीं, नौकरानी तो हम पंचे आबे करेनी घर की, सबका बोला बोला बैठाए रहो, नौकर की तरह हमसे पंचन सेवा कराए रहो। अब हाथ गोड़ दबउबे नहीं, गला दबाई दिया बस सीधा। हाँ? चलो, आओ, आओ, आ मौसी बैठा हुआ है, चलो सब जनी। अरे कहाँ बैठी पतोहिया, खटिया वटिया तो बिछवाई ले, तोरे घर में खटिया वटिया हुए तो बिछवाई दे एक खटिया में, पूरा परिवार एक खटिया में माथवा रहा है भाई। अरे बहिनी, खटिया वटिया दीदी रखी हैं सब, मुदा निखारे तो नहीं, कहू आवे जात तो फिर अपन निखारी थे, अति खटिया का करे बिछाए के अपन बैठी। अब आए गए सब जनी तब 8-10 खटिया सब बीनी रखी हैं, अब निखरवाई था। देखे बहिनी, यही मेहमान आही रहे काल से, बूढ़न चा बतावती नहीं रही, सोचती नहीं हुई है कि बताई दिया बे, तो पता नहीं पतोहिया खाना बनावे कि ना बनावे। अब इकट्ठा सरप्राइज दिहिन बड़ा तगड़ा वाला।